डॉक्टर साहब, ठीक होइ जाए हमार नाती, ठीक होइ जाए जल्दी से। एक तो हमरे घर मा अइसन परेशानी में परेशानी, कहूँ का, कहूँ का। सुबेरे हमरे थरिया मारिन झिनकू के बाप, अत्ती समैया चोट लगाए का बैठ गए। अरे कलुआ, तोहिका मना करा जात है, तना मिनहा करा जात है, बहिनो चल दिया था, वही पुनमिया के पीछे वही लाई जात है। अरे अम्मा होरी, सब जनी काहे टेंशन लेत हो? अरे 2 दिन मा भाई चोट ठीक होइ जाए, काहे टेंशन लेत हो तुम पंचे? हाँ नहीं तो, हम नहीं टेंशन लेते, तुमका पंचन का टेंशन लिए कौनो जरूरत नहीं ना। आप लोग घबराओ ना, परेशान मत हो, अभी बस एक हफ्ते लगेंगे, अभी चोट सही हो जाएगी। ये मार दिया है ना लोहे की छड़ी से, इसलिए जो है इसमें चोट आ गई है काफी गहरी, ठीक हो जाएगी, परेशानी वाली कोई बात नहीं है। दवा दे दी है और पट्टी कर दिया है, बीच बीच में हमें दिखाते रहना, 2 दिन बाद मेरे हॉस्पिटल में ले आना। अच्छा, अच्छा, डॉक्टर साहब, हॉस्पिटल में यहाँ लावे के पड़ी? चलो ठीक है डॉक्टर साहब, कौनो बात नहीं। आपके जो फीस हुए डॉक्टर साहब ले लियो, जतनी फीस हुए, लेकिन हमें बेटा, हमें नाती का यहाँ जल्दी से ठीक कर दियो। का जानी छोटकी कहाँ का गए, वैसे तो हम मार दीना रहा, जत्ता मारे कूटे का रहा, पुनमिया का अम्मा कहीं हमहू कूटी दीना अच्छे से, हमरे कलुआ कहीं हम मारिन तब, लेकिन एक बार आइ जाए वा कलुआ के महतारी, अब गोबर पाथी के उबे नहीं भई। ये दादी होरी, अम्मा से ना बतायो कि हम पुनमिया करवा का जाना नहीं, हमहिन कहिया डांटी। त बच्चा का बतउबे, कुछ त बतावे के पड़ी, काहे चोट लाग गई? ए दादी, कह दिया कि हम गिर परे ना, ई खातिन चोट लाग गई। ए बड़की अम्मा, मंझिलकी अम्मा, कह दिया कि कलुआ गिर परा, ई खातिन चोट लाग गई। केहू ना बताए, केहू ना बताए कि हम पुनमिया का रोके गए नहाए। हरे राम हो, हरे राम हो, हरे राम हो। डॉक्टर साहब, तुम हियाँ बैठी, हम तुम्हरे क्लिनिक पर गए ना, तुम्हरी हॉस्पिटल में यहाँ, तुम्हरी अस्पताल में क्लिनिक पर से हो आना, हुआँ नहीं मिले, आप हियाँ आइ गए, हियाँ लइके अपनी अम्मा का आइ गए, हमरी अम्मा का सर फूटि गवा है। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमरी अम्मा के पट्टी कर दिया, डॉक्टर साहब। अरे, ई तो हमरी पुनमिया की आवाज है, लागत अपनी अम्मा का पट्टी करावे आई। डॉक्टर साहब से कहि देई कि इनके पट्टी कर दिया। डॉक्टर साहब, हमरे पट्टी कर दिया, दवाई कर दिया, बहुत खून निकर रहा, बहुत खून निकर रहा माथे से, हमरे चोट लाग गए। जौनी तना ये लड़िका करिया है पट्टी, वह पट्टी हमरे करे का, वही सेम सेम चोट लाग गए, वही कर दिया पट्टी, वही कर दिया। जौन तुम्हारा फीस होई, जौन दिया बे डॉक्टर साहब। ये भतार काटी हियाँ आइ के पट्टी करावे, हमरी कलुआ कहीं यहाँ तो मारिस, यहाँ सर फोड़ी दिहिसी। हे मंझिला, ये हमका माफ कर दिया, अब पहिले पट्टी जरूरी, बाद में लड़ी झगड़ी लिहो। हे मंझिलकी काकी, ये पट्टी करावे दी, हमरी अम्मा के पट्टी करावे दी, ज्यादा जरूरी, हमरी अम्मा का खून निकरत है, बेहोश से जइहें तो हमरे घर में केहू नहीं ना, हमार बप्पा अब्बा बम्बई में बैठे, हे पट्टी करावे दियो। नहीं डॉक्टर साहब, पट्टी पुट्टी नहीं करे, तुमका हम पंचे बलानी नहीं बलाइन, जत्ती फीस वो ले लियो, लेकिन केहू पट्टी पट्टा नहीं करे, हमरे घरे आओ, केहू घरे नहीं आयो। अरे, ये क्या कह रही आप लोग? पैसे ही थोड़ी ना सब कुछ होता है। पेशेंट की जान बचाना हमारा कर्तव्य, हमारा पहला धर्म है। अब पेशेंट मेरे सामने खड़ा है, मैं आपके घर आया हूँ तो क्या हुआ? पट्टी तो, दवाई तो करूंगा ही ना इनकी भी, क्योंकि इनका मेरे सामने मैं देख रहा हूँ कितना ब्लड निकल रहा है, और आप लोग के यहाँ ये सब लड़ाई कितनी होती है। अरे डॉक्टर साहब, पट्टी कर दियो, पट्टी कर दियो, हमरे वजह से लड़ाई करिन, हमरे वजह से सब गलती हमहिन रही डॉक्टर साहब, पट्टी कर दियो, उन्हन के जरूरी, उन्हन के खून निकरत है डॉक्टर साहब हो। देख लो, तुम लोग से ज्यादा तो ये बच्चा समझदार है, लड़का समझदार है, कितनी समझदारी की बातें करता है। अरे डॉक्टर साहब, तो हमरे जानित कत्ता समझदार, काहे खातिर समझदार है, ओके खातिर तो जान दिए तैयार है, जान दिए का। हाली से कर दिया पट्टी, हाली से कर दिया डॉक्टर साहब, बहुत खून निकलत, बहुत चक्कर आवत है। ठीक है, ठीक है, आप लोग यहीं बैठो, मैं अभी देखो पट्टी करे दे रहा हूँ, मेरे पास इधर आओ खिसक के। देखो, परेशान मत हो, लेकिन आज के बाद लड़ाई झगड़े मत करना, ये बहुत गलत बात है, ठीक है? और 7-8 दिन में ये दवा लगवाते रहना, सही हो जाएगा। मेरे क्लिनिक पे लेते आते रहना, हर 2 दिन बाद चेक करेंगे। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है, हर 2 दिन बाद अउबे, जत्ती फीस फास हुए बताई दे डॉक्टर साहब। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब, आपका बहुत बहुत धन्यवाद। भैया, हमरे कलुआ के का होई गया दादा रे दादा? ई पट्टी पुट्टी का है? ई सब का है? हम तो गोबर पाती रहे, हमका कहू बतावा नहीं। का होई गा बड़की जिज्जी, का होई गा मंझली जिज्जी, का होई गा? का होई गा बूढ़ा, का होई गा रे कलुआ? ई खोपड़ी उपड़ी कैसे फाटी गई? दवाई पट्टी कैसे चल रहे? मेरे कुछ समझ में नहीं आवत। हमका जल्दी से बताओ, नहीं हमरे आँखिन के आगे अंधेरा छावा जाता, अंधेरा, चक्कर आवेला, चक्कर। का होई गा माँ बेटवा कल्लू, का होई गा? केसा के ये दवाई पट्टी, कसे का होई गा वा? अरे बताई कहो हमका। अरे का बतावा जाए रे छोटकी, तोरे लौंडा कलुआ का कही हम। का कहिस? मने सासू अम्मा बताई दिया, हमरे लौंडा को खोपाड़ फोरिस, वही के खोपाड़ हम ना फोड़ देई त हमारा नाम छोटका नहीं न। जल्दी से बताई दियो, फटाफट बताई दियो हमका। अरे का बताई, वह तो कही छोटकी का बतावा जाए, मने खोपाड़ को फोरी दीना, का बतावा जाए तोहिका। देख ले, देख ले, अपने पछवे घूम के देख ले, पता चल जाई सब पूरी कहानी राम कथा। ई सब का है सासू अम्मा? ये पूनमिया के अम्मा खोपड़ी फूटी, हमरे कलुआ खोपड़ी फूटी, हमरे कुछ समझ में नहीं आवत दादा। ई डॉक्टर साहब काहे दवाई पट्टी कर रहे, आखिर का बात होई गई? हम बताई छोटकी का बात होई गई। अरे, अरे, यह पूनमिया, यह जात अपने मामा खिया रही, आ यह कलुआ वही का रुआ के चक्कर में गवा दौड़ा दौड़ा पछुआई ली, ललनवा आवा रहा बतावे, ललनवा आवा कलुआ के बताइस कि जल्दी से जाओ, पूनमिया जाए रही मामा खिया रुआ के लिए जाए, तब वह ये दौड़ा जल्दी से रुआ के खातिन, आ पूनमिया का अम्मा वार कर दीस, वार मारिस, खोपाड़ फोड़ डारिस हमरे कलुआ का। तब हमहू उठान, वह उठान लोहे के छड़ी लिए रही, वह यहू खोपाड़ पूनमिया का अम्मा का हम फोड़ डारियन, हाँ नहीं तो। भतार काटा पूनम के अम्मा, तुम्हार हिम्मत कैसे पारी, मने हिम्मत कैसे पारी हमरे लड़िका खोपाड़ फोड़? मानित कि वो बैला जात तुम्हारे बिटिया का पीछे पगलाई जात, एकदम पगलाई। ओके प्यार में यहाँ प्रेम धागम जौन बांधे तुम्हार बिटिया फंसाए है। अरे हमार बेटा पगलाई जात, लेकिन इका माने नहीं कि ओका सर फोड़ दिया सर। कैसे तुम्हार हिम्मत परी गई, ई बताओ पहिले, हैं? अब हमहू तुम्हार सर फोड़ी, एक बार तो फोड़े, दूसरे बार फिर फोड़ दे तुम्हार सर। अरे बड़ी अजीब औरत हो तुम, तुम्हें दिखाई नहीं दे रहा यहाँ पट्टी दवाइयाँ चल रही हैं, यहाँ तुम लड़ने के लिए आ गई हो, हैं? सर फोड़ोगी मेरे सामने, सर फोड़ोगी? मैं यहाँ दवाई पट्टी कर रहा हूँ, तुम सर फोड़ोगी? तुम्हें शर्म नहीं आती ऐसे सब बोलने में? अरे का दिखाई दे रहा, का नहीं दिखाई दे रहा डॉक्टर साहब? ये हमरे टोला मोहल्ला का मामला है। तुम सर पर पट्टी बांधा और तुम अपन फीस फास लियो, निकलो हियाँ। बाकी निपटब ना निपटब हमार पंचन का काम है। फिर सर फूटी जाए, फिर तुम्हें लगे उबे हम पंचे। हाँ नहीं तो पट्टी बंधवावे, तुमका अपनी फीस से मतलब, फीस से। अरे नाही, फीस से मतलब नहीं ना, हमका हियाँ इंसानन के जान बचावे से मतलब, खाली फीसे से मतलब नहीं ना। अब बताओ, तुम ये बीत की बातें करियो, केस कर दे तुम्हारे ऊपर केस, तब समझ में आवे तुमका। एक डॉक्टर के सामने मारपीट के सवाल कर रही हो, हैं? अरे कर दिया डॉक्टर साहब, केस कर दिया, एक एक गुट्टाही के ऊपर केस करो, केस करो। ई बहुत लड़त, ई बहुत सबसे लड़त, के ऊपर केस करो। देख लिया, देख लिया, हमार खुद सर फोड़िन, आ दोबारा फोड़े के सर खुद प्लानिंग फिर से बनाई जा रही, बनाई जा रही। नहीं तो यह हरामखोर अपन लड़का का यहाँ बिगाड़े, यह। अरे सासू अम्मा, ई का होई रहा अपने घर में? अरे समझावत जाओ, सबका समझावत जाओ, समझावत जा, नहीं तो बहुत बात बिगड़ी जाई, कहूँ केस कूस हो जाई तो। डॉक्टर साहब के आगे अब ऐसे कुछ ना बोले, बाद में लड़ी झगड़ी ले आया नहीं तो। रहे दे रे घुघुटाही, रहे दे, अब एक बार सर फूटी गवा, हैं? का कहत, का चाहत है कि लड़ाई बढ़त चली जाए? अरे आपन कलुआ सुक्कर मनाओ, बची गवा, लोहे का छड़ी मारी से भतार काटी। अरे, अरे प्रार्थना करा भगवान से, आपन कलुआ नीक नाक होई जा, नीक नाक। लड़ो झगड़ो ना, रहे दियो, रहे दियो, पर रहे दियो सब, जे जस करी वस भोगी। देखो काकी ओरी लड़ो ना, हम अपनी अम्मा का लइके जाइत, बस पट्टी दवाई कर दिए, थोड़ी दवाई दे दिए डॉक्टर साहब, हम लइके जाइत, हम तुम्हें दुआरे आवे का कौनो हमका जरूरत ही नहीं रही, लेकिन डॉक्टर साहब तुम्हारे दुआरे बैठे रहे, हम इनके क्लिनिक पर गए ना तो मिले रहे डॉक्टर साहब, ई खातिन तुम्हारे दुआरे आ, नहीं तुम्हारे दुआरे आवे कौनो जरूरत ही नहीं ना, आ ना तो हम जिंदगी में तुम्हारे दुआरे पाँव रखबे, हाँ नहीं तो। हे पूनमिया, ये भी काहे कहा थे? मने हमरे दुआरे पाँव ना रखे, हमरे दुआरे पाँव तोहिका तो रखा ही का पड़ी, एक ना एक दिन रखा ही का पड़ी बियाह कइके। ऐसे कैसे बात कर रहा नहीं तो, ऐसे बात ना कर उल्टा सीधा। देख लिया, देख लिया, घुघुट्टा हो, तुम्हारा लड़का तुम्हारे सामने कई बीत की बातें कर रहा, देख लियो, हमारी बिटिया से कई बीत बातें कर, उल्टा का तू हमारी बिटिया तुम्हारे लड़का फंसाए, मने तुम्हारा लड़का हमारी बिटिया के पाछे पड़ा रहा, तुम्हारा लड़का हमारी बिटिया के फंसाए, हमारी बिटिया तुम्हारे बेटवा के नहीं फंसाए, है ना? तो अपने लड़का गलती कबो ना देखिए। डॉक्टर साहब चले जाए दवाई पट्टी करके, तो तुमसे हम निपटी पूनम का अम्मा, तुमसे हम निपटी, तुम मने हमार समधिन बने लाग के हइया नहीं हइये, हम तुमका अपन समधिन बनउबे? अरे हम पढ़ी लिखी समधिन लउबे, पढ़ी लिखी बहुरिया लउबे, एकदम लल्लन टाप। ए अम्मा, ये कैसी बातें करत? हम कौनो लल्लन टाप ना लेब, हमका यह बहुरिया, यह पूनमिया चाहिए।